कि जंगल में शेर से बड़ा कोई शिकारी नहीं होता और जीवन में दोस्त से बड़ा कोई भिखारी नहीं होता। क्या बात है, क्या बात है, वाह, वाह। तो नमस्कार, प्रणाम दोस्तों, जैसे कि आप सभी को पता होगा, हमारे बीच में कुछ ही समय में प्रतापगढ़ के मशहूर शायर आने वाले हैं, एसपी भाई। ये लोग प्यार से पागल बुलाते हैं। उनके सुहाग रात, नहीं, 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 उनके स्वागत में कोई भी कमी नहीं होनी चाहिए। वाह, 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 वाह। यहाँ पर सबसे मशहूर शायर आ चुके हैं, एसपी भाई के नाम से जाने जाते हैं। हाँ तो दोस्तों, अब हम आप सभी के बीच पहुँच चुके हैं। तो सबसे पहले आपको अपना परिचय बता दें। वैसे मेरा नाम किसी परिचय का मोहताज नहीं है, ये वो नाम है जिसे प्रतापगढ़ के बच्चे बच्चे भी जानते हैं, तो नाम बताने की ज़रूरत तो है नहीं। तो आप कैसी शायरी सुनना चाहते हैं सबसे पहले? बबलू के दिल टूट गया, इनके लिए सैड शायरी बोला है। दिल टूट गया है? हाँ। तो बबलू के लिए सबसे पहली शायरी, बबलू का जे छोड़ के गया है, ओका बबलू कहा चाहता है, तू हमका छोड़ के चली गऊ, हमार दिल तोड़ के चली गऊ। तू हमका छोड़ के चली गऊ, हमार दिल तोड़ के चली गऊ। वाह, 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 क्या शायर मारा। तू हमार दिल तोड़ के चली गऊ, कहा तो अपने हथवा से सी ली का? वाह, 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 अरे वाह। बाप रे बाप। और बड़ा दर्द होत है ए करेजा, तू कहा तो हम बंटी बबली पी ली का? अरे बाप रे। चुप हो भैया, चुप हो। अब यार हम प्यार और कभो न करब। अब तहार दिल ना टूटे। वैसे काहे बिना बबलू के छोड़ के गई ही? जौन वे कहत रहे, ये करत नहीं रहेन। कपड़ा धोवे के कह दे, तब न करें। बर्तन धोवे के कह दे, तब न करें। अरे। यार भैया, वो हमार करे वाला चीज है। अरे, बहुत दर्द भरी कहानी है। रुका, फिर ये पे एक शायरी और बोल दी कि तू हमका छोड़ के चली गऊ, कहत रहू तू जौन कहत हू ओका हम करित नाही, तो अब तू जौन कहबू उहे होए। मोए, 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 मोए। एक हफ्ता में इनका ऐसे भुलाए चली गई, जैसे उनके भुलाए बीमारी रहा है। वाह, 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 क्या शायरी मारा। चुप! एकर दिल टूटा है। मरबो करे। आह, बड़ी दर्द भरी कहानी है। इनका भुलाई गई एक हफ्ता में। रुका, ओह पे एक शायरी बना देत ही। इनका दर्द भरी कहानी सुन के हमरो आँखी में आंसू आइ गए। इनका भुला के चली गई, ओह पे एक शायरी ना। तोहका मैं एक हफ्ता में भुलाई गई। तू अबे रोवत है उनके याद में सुबह शाम। वाह, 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 वाह। तोहका मैं एक हफ्ता में भुलाई गई। तू अबे उनके याद में रोवत है सुबह शाम। आहा हा। वाह, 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 वाह। शायरी है। टाइम रहन जब तोरे पास, तू उनका काहे नहीं खवाया कच्चा बादाम? बादाम, बादाम, दादा, कच्चा बादाम। हमारा जी माता बुबू बाजा बादाम। हमारा जी माता बुबू ताजा बादाम। हमारा यार मन नहीं लागत है। तू नाचा कच्चा बादाम पे। चुप रहते यार। अरे यार, वो हमसे बात नहीं करत यार। का तोसी बात नहीं करत? हाँ। कभो कभो करत है ना? हाँ। रुका, फिर तोरे ऊपर एक शायरी बनाइन दी। तू हमका तब याद करत हू, जब तोहरे लगे काम ना होए कुछ भी। वाह, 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 वाह। जब तोहरे लगे काम ना होए कुछ भी, और तू कहत हू, तोहका हमसे इश्क है, मतलब कुछ भी। कुछ भी। वाह, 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 कुछ भी। वाह, क्या शायर था। सैड शायरी बहुत होइ गए, अब कौन शायरी सुने चाहत हा? ये हमार सबसे खास दोस्त है, एकरे लिए एक शायरी होइ जाए, दोस्ती वाली। अच्छा, अच्छा, दोस्ती वाली शायरी तो सुना। दोस्ती में ना केहू रिच होत है, ना केहू होत है पुअर। दोस्ती में ना केहू रिच होत है, ना केहू होत है पुअर। और तोहरे दोस्त का देख के तो ऐसे लागत है जैसे गंदी नाली से निकल के आए हुए कौनो सुअर। वाह, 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 वाह। शायरी कुछ खास नहीं लाग, दूसर शायरी सुनावा दोस्ती पे। दूसर शायरी? हाँ। अच्छा, रुका, सुनावत ही। यही खातिर फिर। वाह, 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 वाह। कि जंगल में शेर से बड़ा कोई शिकारी नहीं होता और जीवन में दोस्त से बड़ा कोई भिखारी नहीं होता। वाह, वाह, क्या बात है, क्या बात है, वाह, वाह। वाह, वाह। और तोहरे सब एक फ्रेंड सर्कल में सबसे बड़ा भिखारी के है? No, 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 no. हम ना आउब, नहीं हमका मरिहैं। लेकिन आपसे ऐसे ना करे। ठीक बा। तू अरे डरात है। हाँ, तो अब कैसे शायरी सुने चाहत है तू सभी? मोटिवेशन वाली। मोटिवेशन वाली? हाँ। अच्छा। ऐसी शायरी मारा कि हमरे दिल में आग लाग जाए। आग लाग जाए? कैसे, तोका अपने मनपसंद जिंदगी जिए का है? हाँ। तो मनपसंद जिंदगी जिए के लिए मेहनत करे के पड़त है। तो यहाँ पे एक शायरी है, जरा गौर फरमाइएगा। जिंदगी की गाड़ी यूं ही नहीं चलती, उसे धक्का देकर चलानी पड़ती है। वाह, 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 वाह। जिंदगी की गाड़ी यूं ही नहीं चलती, उसे धक्का देकर चलानी पड़ती है। और अपनी मनपसंद जिंदगी किसी को तोहफे में नहीं मिलती, उसे बनानी पड़ती है। वाह, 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 वाह। कौन बोला? इसमें कौन शायर है? अरे यार, डरा लगा तो लिख रहे यार। नहीं यार, शायरी सुने में बड़ा मजा आवत है। रुका रहा, एक शायरी सुन ली, चली। ठीक है। एक ही तड़कता भड़कता ठंडी वाला सुनाया था भैया। अच्छा, ठंडी वाला? हाँ। रुका, रुका। तो केकरे सबसे ज्यादा ठंडी लागत है, बतावा, वही के ऊपर शायरी बनाई। यही हमरे दोस्तों को सबसे ज्यादा ठंडी लागत है। अच्छा, अच्छा। यही के ऊपर जोरदार शायरी मार दे एक ही तो। अगर अबकी हमका अंड बंड शायरी सुनाएन, वह तो बच जइहें, लेकिन तू ना बचबे। अबकी भैया बोला एमा, एमा हमार कौन कसूर है? तू इनका जड़ाता है, तो ई खातिर चलवावत ही। मार भैया, मार एक शायरी और जोरदार। तोहरे दोस्तवा के नमवा का है? हमरे दोस्तवा के सचिन नाव है। अच्छा, रुका फिर। ठंडी के लिए मैंने एक स्पेशल शायरी लिखा है, तो जरा ध्यान से सुनिएगा कि दिसंबर के साथ बढ़ रही है ठंडी। वाह, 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 वाह। कि दिसंबर के साथ बढ़ रही है ठंडी, तुम अपना जरा ख्याल रखना। वाह, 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 वाह। सुन रहे हो सचिन, आपके लिए ही है कि दिसंबर के साथ बढ़ रही है ठंडी, तुम अपना ख्याल रखना, क्योंकि आंसू पोंछने वाले तो हजारों मिल जाएंगे, नाक पोंछने वाला कोई नहीं मिलेगा, इसलिए अपने पास में एक रुमाल रखना। वाह, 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 वाह। क्या बात है। ऊ तो भाग गवा, अब तू कैसे भगब्या? रास्ते नहीं है। सबर करो, बोला ना धक्का मुक्की नहीं करने का। दौड़त दौड़त थक गए, सुता ली मारा। ठीक है। Oh, no, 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 no. अबकी ना देखी। भाग गई। कहाँ भाग गो, देखाते नहीं है। हम थक गए। आज मिल के होते, जौन झाड़ू मारित ना, शायरी बोलब बंद कर देते। हेलो दोस्तों, मैं एसपी भाई। आप सभी को हमारी वीडियो कैसी लगी? वीडियो अच्छी लगी ना, वीडियो को लाइक करें। हंसी नहीं रुक रही है गाइस अभी तक, तो अगर आप सभी को भी हंसी आई हो तो वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो ताकि सब लोग हंस सके। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय श्री राम। जय श्री राम।